छोटकी मछरी ले ला। सैया मारेला गड़ैया में गड़ैया मछरी। कहेला कि रेडी रखा पीस के मसाला हो, लुंगी पहिन के उ भोरे भोरे जाला हो। जाली लियाए के यहाँ फेंक देहन, मछरी लियाए के बहरे धइ देहन। अब पता नाहीं कहाँ गायब होइ गयन। ओ, आधा से ज्यादा मछरियो सड़ गई। अब कहाँ बेचिहैं केले? लागत आज नुकसाने होइ जाए। लेकिन नुकसान न होइ देब हम। आज चलत हई हमहीं बेचब मछरिया, बेच के कुल पैसा ले लेब। अब पूछिहैं मछरिया का भय, कह देब ग रहा घूमे ने बाहरे धइ के, कुकुर बिलार खाइ गई, और का भय मछरिया, बेच के पैसा कुल धइ लेब। लेकिन सड़ गई हो, बेचब कैसे? बेचे बदे दिमाग लगावे के परे। हाँ, दिमाग से बेचब तबे बेचाए। चलत हई ना, सड़लकी वाले के रेट एकदम टाइट कइ देब, और जौन बढ़िया ही रहे ना, ओके सस्ता कइ देब। पैसवा वाले जौन आवत हैं ना, रेट जौन एक टाइट रहत है ना, वही एक नंबर वाली समझत हैं, वही ले लेइहैं। मछरी के मछरी हमार साफ होइ जाए, जौन नगद की बची रहे, ओके लिए बनाए खाए लेब, पैसा पाई जाए, मछरी बेचाई जाए, होइ जाए काम। चलत हई आज बेचब हमहीं। ओजन तो बड़ा मजे का। आज चलत हई बेचब। जे मिले वही के रगड़ देब। ले ला, ले ला, ताजी ताजी मछरी ले ला। सैया मारेला गड़ैया में गड़ैया मछरी। कहेला कि रेडी रखा पीस के मसाला हो, लुंगी पहिन के उ भोरे भोरे जाला हो। खूब मटकाई के कमर पतरी, आय हाय, खूब मटकाई के कमर पतरी, सैया मारेला, सैया मारेला गरैया में गरैया मछरी। हथवा लगाए के खूब टोइयावे, भागेला छटाक के त मुहवा बनावे। पकड़ के सेधरी त पकड़ गतरी, आय हाय, सैया मारेला गड़ैया में गड़ैया मछरी। केउ देखात ना है। केउ बा हो? मछरी उछरी ले ला। मिल जातन दो चार जने, बेचा जातन। केउ बा हो? केउ देखात ना बा? आओ, कौन मछरी ले आऊ? ले है मछरी बहुत किस्म का। चाहे? चाही तो जरूर है। ले ले तब, ले ले, बढ़िया बढ़िया मछरी है। ऐ, ई तो आधी सड़ गई हो। कहाँ भैया सड़ गई हो, तू सड़ी देखत हया? का हई? अरे चीन्हत हया तू मछरी? एक नंबर वाली मछरी हुए है। अच्छा, ई कैसे देऊ? ओकर भाव 500 रुपये किलो है। 500? हाँ। आ यही वाली? ओकर वाली 125 रुपये किलो है। आए, तै कुछ कम बेसी करा। अरे भैया, काम करे के रहत त हम काहे के दुइ किसिम के मछरिया बतावत हई। 100 रुपये किलो वाली ले ला, कम करावे के होई त। 500 रुपया किलो देत हईन त लगत हो अच्छी होई। भैया वाली दे दे अच्छे किलो। 500 से कम ना होई? ना, 500 से कम नहीं होई। बढ़िया हो ना? अरे एक नंबर है, ऐसे इतना ज्यादा खून बढ़त है ना, तनी खाए के देखा, आज ले आई, फिर ले आई। खाए लेबा, खुदे ही पता चली। फिर लेबा उहे वाली। अच्छा, दे दे बहुत किलो। ताकत हो तो से। दे दे किलो। बहुत बचाई गई है, यही बचाई बा, 1 किलो बचाई बा। वो हाँ, तौल के रखे है। दे दे, दे दे। तो दे दे 500 वाली? हाँ, दे दे, दे दे, 500 वाली दे दे। ज्यादा ही कुछ बा 1 किलो से। ले जा, खाबा तो याद करबा। मछरी खाए रहे हैं। एक जने चूना लगा ली है, दो चार जने ऐसे मिल जाते ना, साफ कर ले, निकल ले घरे धीरे से, पैसा मिल जाते अच्छा। ठीक बा ना मछरिया? अरे एक नंबर भैया, एक नंबर। तनी तेल मसाला ज्यादा दे बनाया, अब खाया तो हूँ 10 रोटी आज खाबा। हला, अब पैसा ले जाना। जा। फिर मंगवा मछरिया। हाँ, अगर अच्छी होई तो फिर मंगबे करबा, ले जा। बन के हाथ लगाए तब।